इतना पैसा कहाँ पाई के दुल्हनिया तैं? बकरिया बेच भाई, बकरिया बेच दिया भाई, इतना पैसा कहाँ से आ गया? बिना बकरी बेचने आया। मेरे महबूब मेरे साथ बड़ा चाल किया, मेरे महबूब मेरे साथ बड़ा चाल क्या चाल किया भाई? तो मेरे महबूब मेरे साथ बड़ा चाल किया, अरे चाल किया, चाल किया। प्यार मांगा था, प्यार मांगा था, प्यार मांगा था, झोली में गम को डाल दिया। प्यार मांगा था, झोली में गम को डाल दिया। क्या गाना गाया भाई? कि दूर होता नहीं, दूर होता नहीं सागर कभी किनारों से। होता नहीं सागर कभी किनारे से, किनारों से, अरे किनारों से, किनारों। बहुत बढ़िया भजन गाया भाई। बाप का प्यार ना, प्यार ना, बाप का प्यार ना मिलता कभी बाजारों से, बाप का भाई बीबी। प्यार ना मिलता कभी भाई बीबी आ गई, क्या बात है भाई, यहाँ भी उसको चिल्लात हुआ, धीरे धीरे ना बोल जाला का? का बा? गावत हुआ, धीरे धीरे गावा, फोने में बतियावत रहे, चिल्ला चिल्ला फोन कटवा देहा। काहे धीरे धीरे गाई? का भा, तोहार कनवा फाटा जात बा का? धीरे धीरे गाई? हैं? बतियावत रहे ना फोने पे। कैसे बतियावत हूँ? हैं? तोरे बेटउआ से और कैसे? बेटउआ से बतियावा, चाहे अपने महतरिया से बतियावा। सही बात बा भाई, धीरे धीरे बोली। का? चिल्ला। ओ घोड़ा के साथ फोन करत हन, जौन हम मेहरी बतियाई धीरे टेव टेव बतियाई काट देत हन। हमसे आज सरवा जब से जौन हम निकला बा कमाई गए हम, एक दइया घोड़ा के साथ फोन नाहीं बतियाए। अगर तू मना कर दे तब क्या बात है भाई। ना बतियाई दोबारा। अरे तैं बतिया चाहे ना, मतलब भाई। हमसे ना मतलब बा। एक बात सुन ले चमेलवा। चमेलवा। देखा बुढ़ऊ, ढंग से बोला। चमेलवा ना नाम हो हमार, हमरे माई के नाम चमेलवा है। क्या बात है भाई, चमेलवा के माई। अरे बाप हो बाप, अरे तोहरे माई के नाम रहे चमेलवा, चाहे तोहार, हम ऐसा ही चाहे कौनो सारे सही बात भाई। अच्छा। चिल्ला के मत बोला कर हमसे, समझला? ऐसे बोला, वैसे बोली, फोने बतियावत रहे, डिस्टर्ब क्या बात है भाई, डिस्टर्ब कर रहा है इस समय। का कहे? आय, तैं बोलबे, तैं चिल्लाबे? नाही, हम ना बोलब, तोही हथियार देखा था भाई। आय? रे, हथियारवा देखी बा हमके। हम ना जानब, हमार तू पतोह बाटू। हमहू ना जानब, हमार ससुर भाई, लड़ाई हो गया टक्कर का। भतारे से बतियाई धीरे, फोन काट के रख देत हई। ओ सार कमाई गहन बतावा घरे। अब वाह, वाह, वाह। अब का बोवै छौ? आलू बोवै छौ, सरसों बोवै छौ भाई, आ वो चना मटर बोवै छौ। बिहान के तू भाई तेल चाहे गोड़े मले बिना। तोहर कर्तव्य क्या बात है भाई, कर्तव्य ही नहीं इसका भी, क्या बात है। हमार कर्तव्य खराब है? अच्छा हो तोहर कर्तव्य, यही तो चिल्लात है पतोह। अरे एक दिना बोलावा समधिन के तो नहीं हम अघवाई और नहीं बताई हमार कर्तव्य सही है कि नहीं सही बात है। समधिन किया जाया जिन, समझ लाई तो बुढ़ौती खराब कर देता है। अरे तोहरी एहसास बतियावत हऊ। लगाई ले हऊ बिंदिया काजर तो मालूम देत बाटे। हाँ भाई, यही कुल देखा, बिंदिया देखा, चूड़ी देखा, गजरा देखा। काहे शरम लागे रे? कौनो सारन हम जौन भीख मंगाई खात हई। एक बात सुन ले। का? 15,000 रुपया 19 साल के कह भेजे हा सिलेंडरवा, कहे है आलू बिना। सही बात है भाई। अब वो आलू एक दू दिना माई जात बा खेते में बोआए, अब लमकी आलू बोआई, वही चोखा भाई, चोखा बन के खाएगा और सब्जी नहीं खाएगा। हम ना बतियाई वो नहीं साल के, जब वो नहीं साल के ना चिंता है, वो बापे से हम बतियाई, ना बतियाई। सही बात है भाई। बतियाई। का चिंता रही, जानत हुआ ना, अभी बुढ़ऊ जियत हुआ, देखियन घर दुआर अपन, कौन टेंशन हो? घर दुआर, घोड़ा के सारे, बारे बेटवा सारे, नालायक साले, हमका बताई, बन के सारे का जूता से मारी। बियाह शादी न हो रहे, न भा रहे तो बाबू, अब माई, अब भैया, भाई भाग गया। तो मेहर लेके एकदम टंगना लगाए, फुर्र। तोता मैना भाई उड़ गया, क्या बात है भाई। भाग जा भाई, भाग जा। सामने से हट। चल हट, हम जाते हैं। दोबारा खाना मांगे। सुना। आया, दे तो खाना। खेते जात है खा ले। अब वो बाहर 10 मिनट बाद आवत तो है, सही निहुरावत क्या? 10 मिनट जा। जा उधर निहुर जिन जाए तो। वैसे तो है, सही हम कल से रहा नहीं देबै। बुढ़ौती में सौदा बनाए हो। जा भाई, जा, भागा, भागा यहाँ से, खेते जा रहा है। लगाए के बिटिया जौन है, हाल करे हैं, बिटिया बोले। क्या बात है भाई, बिंदिया। तेरी हरामी का भाई, हम जंतु ना है, हम धोती उठाई बिंदिया बोले, कंगना बोले, चूड़ी तो नहीं बोला भाई। एक काम ना छुअत हमरे बिना ना होई। आउ बतियावत हन कि वीडियो कॉलिंग बतियावत रहे, डिस्टर्ब होइ जाए। आ गया भाई बीच में। कहाँ जात है? अरे का बताई बच्ची, खलीफवा जात है तनके खेते, खेत साफ करे। अब केहू ना भाई रहे, बुढ़ापे खेत साफ करे जात है तू? अरे अब का बताई बच्ची, जवान जवान मेहर आइ गइन आजकल के डेट में, खाली भतार ले बस भाई, यही काम है। बेडे पे। काम यही एक काम। ना छुअत हईन, खाली वही बूढ़ा यही काम है भाई। बुढ़ऊ कराई। कहा थे कक्का पतोहियन गरियौता ना बेटउरन के। अरे का बताई बचई, इतना खियाए और इतना दुलारे पे ते ई हाल बा। बिहान के तेनहन सही बात है भाई, डंडा टका दे हैं। जवन पतोह पर है देख लेबे बचई ने, तहू खड़ा हो जाबे तो का बताए भाई, तू खड़ा हो जाबे, बाकी गुम हो गया भाई। एकदम लल्लन टाप ले जाए जैसे रसगुल्ला। तब बात जवन हवे घर छोड़ के निकरबे ना करती नोहनी। लेकिन काम एक ना छुअत है निन्हन। अब हम जात है पुरनिया मनई बच्ची ते बताओ हम खेत साफ सही बात है भाई। नहीं। अब हम जात है खेते, खेत साफ करब ते कटवालू बोआए। तो लल्लन टाप पतोहिया भाई बुढ़ऊ साफ करिहैं भाई अब। अरे बच्ची, बहुत पछतात है, का बताई, गोरकी के चक्कर में हम तो कहत है केहू जने जिन पर करिया ठीक है भाई, करिया शादी कइला। करिया 100% सही होती। हैं? लड़किया सार जब से बियाह नाहीं करे रहे। अरे हमार माई, सब भाई। अरे हमार माई, लेके भाग गया। घोड़ा के सारे चला के बम्बई, आज तक हमसे बचई तो एक दइया फोन नाहीं करे सरवा। सलेंदरवा? इनके हमार बेटउआ, इनके बेटउआ भाई फोन नहीं किया। तब आलू उलू बोया कक्का? अरे बचई, वही बिना तब जात है खेत साफ करब, आलू बिना हाँ भाई। सरवा कहे है, कहाँ बोआन भैया, तू कहाँ जात है? हम तो जात रहे भाई, आलू जा रहे हैं भाई, आलू बो। कवन लेत है बचई? हम लिए आए जो पोखराज लेके आई भाई। पोखराज माने लगाई। कोई गोलकी है? अरे 300 ग्राम 300 ग्राम के एक आलू पड़े ना, लमकी है ना गोलकी है। माने सीधा होके छोटका कोहड़ा बोला था। हाँ, छोटका कोहड़ा है। हाँ। नहीं ठीक है बच्चे, भाई हमरा बियवा आज नहीं कहे है सिलेंडरवा के, अब देखी कवन बिया लिया तो जाए। सही है भाई, अभी देखे क्या क्या होता है। जा, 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 था तुम कहाँ जाबत? वंचनी जा रहे हैं भाई। चला जा, ठीक है भाई, आई के हट रहे ना। गंजवा जाए। भाई गांजा नहीं पीता भाई, बुड्ढा गांजा मांग रहा है। गांजा नहीं पीत। खाली शराब? हाँ। जा भाई जा। जा, जा। हाँ। जा हमारे। जाई तब? जा, एक पुड़िया लेता। देखा ना है भाई। नहीं, जात है धीरे धीरे, अब का करे? गिर जाओ, फरसवा के लग जाए घाव। हाँ, अब जाता है बच्चा, जा, जा, जा। जा भाई, जा, गांजा वांजा लेके आओ, जा, बता तक पिलाओ भाई। जा ससुर, तो खाली है, जेकर पाई जब ओकर खाली पीबे। सही बात है भाई, दूसरे के पियो मांग मांग, अपना न खर्चा। मेहर गोर मिलई, क्या एक करिया मगर छिनार क्या गाना गाया भाई? अरे मेहर गोर मिलई, चाहे करिया मगर छिनार भाई जा रहा। मिलई। रड़ुआ रहै जनम भर, रहै जनम भर, रड़ुआ रहै जनम भर, मगर करकसा नार ना मिले। नार ना मिले। देखा भाई, साइकिल नहीं का भरे, का अरे भरे? थाम ना पावत उतरा। अरे थाम नहीं पावत रे भाई, साइकिल पीछे जा रही है। क्या बात है भाई। ले भाई। खाली, हैं? खाए बुझा या वहाँ चाहबा कि जाओ ना, बकरा चाहे, चाहे, खसी चाहे, अंडा चाहे, गोलका बटके वाला, अब थाम नहीं पावत है साइकिल। अरे भैंसा में दिन बैठा है, कहाँ थामे? शांत रहो भाई, शांत रहो। या एक सौदा देखात बा रे। जा रहा भाई छगड़ी खरीदने, अभी देखिए क्या दाम लगाता है। बकरी है, खसी है? भाई टोएगा। टोअत ही तब बताओ थी। का टोएबे? अरे देख ली भाई, पीछे टोएगा तभी तो मालूम पड़ेगा, इसलिए जा रहा हूँ टोने। अरे के बकरी सकरी बेचे ए मलकिन? आवा भाई, छगड़ी वाला आया लेने, क्या बात है भाई। के बा हो मलकिन? अरे ठेर बकरी पड़िया पड़वा बिचाऊ। आवा भाई, अपन अपन भाई बेचा, क्या बात है। उस्ताद, हमें लागत है बोकरी हो, पोकत है। तैके लागत बा सारे, अब शंका है। छुन्नी। मानो ओकर छिमी दू ठे हो। तो बोकरी और छिमिन रहे तब का रहे, आय? कटहर रहे? भाई दू ठे छिन्नी बा। रुका रहा। रुक पहले, तू रहा जिन। भाई अभी पिटाई है। का बा चाचा? ले भाई, आ गया भाई। बोकरी होत जी? हमारा ही है। छुआ मत भाई, छुआ मत। छुआ जिन। हाँ? छुआ जिन यार। अरे बा, छुए से कट गया थी का तार बोकरिया? नहीं, यार, कमजोर हो गया थी। ऐसे ना बतिया जा, टोपी उठाओ भाई, लगाओ। ई तो और। भाई बताओ, दाम बताओ। करे बच्ची। हाँ चाचा। सार। ई नाहीं, हमने बोकरिया छुई देत हई, तो बोकरिया गल जात बा। हमरे गंगा में सब कहत हई चाचा, तबे कहत हई। अरे यार, ई खाली एक हप्पा। नाही चाचा, अइसन जिन छुआ ना। हमनउ इंसान है बचई। हाँ, इंसान है, ई नाहीं कि माने दानव वानव है या भूत प्रेत है, माने छुई देत है, देख दे। अगर ऐसे ही गलई लागे, तो हम सबे तोहरे पैसा देत है, लेत है, खियावत है, पियावत है, मिलत है, जुलत है, तोहर छुअत है, तू गल जात है। नहीं लेकिन भाई चाचा, उ बात है, अपन सब जन यहाँ लेकिन भाई, छगड़ी के मत छुआ, सीधी बात। बोकरी बिचाए? हाँ चाचा। घर में बा केउ गार्जियन? हाँ। के के हो? सबका बुलाओ भाई। भौजी बुलाओ भाई, भौजी से काम बा। भौजिया के लेबा? माने भौजिया से लेबा? ए चाचा, भाई, कैसे फालतू मत बोलो। अरे बच्ची, हम अपने बच्चवा समझावत हई। हम ही कहत रहे, तो जे गार्जियन होई घरे, ओके बोलावा। ठीक है चाचा, बोला के लियावत है। ए भाई, भौजिया के बुलाया, उन्हीं सौदा पटिया। हाँ भाई। आदमी के जिन बुलाया। आदमी के ना बुलाया, भौजी के बुलावा। हाँ उस्ताद। माने इनके भौजिया सौदा लेबे त लेबे, न लेबे। चाचा, तू बहुत बोलत है। जा भाई, तू बुला भाई, उसको जाके बुला। जात है चाचा, बोला के लिया। छुए मत भाई, क्योंकि भाभी आ रही है अभी, देखेगा भाई, पैसा कम दाम लगाएगा अभी, देखेगा। बात बोकरी ठीक बा, हमारे पोकनही है। अरे वाह, पोक दीस भाई, क्या बात है, पोकनही छगड़ी। छू जिन रहे थे, जब हमने के ऊपर हथियार लगा बा, छुए सन का सब एक सौदा गल यार बा, छू जिन। आवे दे भाई, दाम तोल बाद में होई। कहो उस्ताद। अगर वीडियो अच्छी लगे भाई, वीडियो को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिए भाई। अरे सारे, तब का बोकरिन की जौन हउए 10 छिमी रहत है। नहीं, तीन ठे रहा भाई। तीन ठे रहा मैंने। अरे वो गलती जौन हउए होइ रहा हो, जौन हउए। जा रहा भाई भाभी को बुलाने, अभी देखिए क्या होता है आगे आगे चल के। भौजी। जा भाई बकरी। ए भौजी। जा भाई बकरी, यहाँ आवा। बकरी ले। का भल, का चिल्लात हुआ? कहत रहे भौजी, अपन सौदा देबू? कैसन सौदा? सौदा के मतलब न भौजी, दुई जने आन बोकरी लेबै, बोकरिया बेचाए। भाई। बकरी? हाँ। कैसे बताई हम अंशु, बुढ़ऊ तो खेते गल हुआ, अब्बे हम बेच दी, आवे बोले लगे तब। अब जैसन समझा भौजी, हम तो कहत रहे दुई जने आ रहे हैं, अगर सही दाम लगौतिन दे दू जने हैं भाई, चला भाई। हाँ। चला, अच्छा, चला, देखत ही, आवत ही हम। देखा भौजी, जैसन सौदा बा, वैसे ही दाम लगाऊ। हाँ, चला, देखल जाई ना, देखा कितना देलेन। चला, लगावा, तब का जा भाई, खड़ी मत रहा, जाके वहाँ सौदा में भाई भी देखिए। चला, बेच द सारे के, रोज खियावत हिन, जितना कौनो हाँ, हम वही सोचत रहली। जा रहे भाई, अभी छगड़ी का लगाए के दाम, कितना दाम लगाती है आप लोग, आके वीडियो देखिए। बढ़िया दाम कम लगाऊ। हाँ हो, बढ़िया। देखिए भाई, आप लोग क्या दाम लगाते हैं अभी, देखिए। ई कहत हैं भौजी। का? जैसे ती हो ना, हाँ? वैसे हाँ भाई, जैसे दाम तू लगाऊ। जैसे तू बाड़ू। हाँ भौजी, एकदम जैसे तू एकदम गोर बकरियो गोर हो भाई। बकरिया है। गोर हम हइये है, हाँ। पर बकरिया के हमसे कंपेयर जिन करा ना, कहाँ बकरी, कहाँ तोर भौजी। अच्छा, कहत हैं भौजी। का? ठीक है। हम बड़ा खैया। क्या बात है भाई। अच्छा, हमरे मतिन मेहरारू चाहिए तो है? हाँ भौजी। चला ठीक है, खोद देब तो है अपने मतिन मेहरारू। ठीक है भौजी। चला तू बीचे मत बोला। हाँ भाई, बीचे में भाई मत बोला, दाम वही लगाई। आइए चाचा। क्या हो? नमस्कार भाई। नमस्कार। नमस्कार। ई माने भौजाई, हाँ भाई। आप ही खा? हाँ, हमरे का भाई। देबू भाई। देबू? का कहलो? कैसन देबू? अरे भौजाई, सौदवा कहत है तोहार। पहली बात तो हमके भौजाई मत बोला, हम खुदे तोसे उमर में छोटा है, भौजाई कहत हुआ। देखा चाचा, फालतू जिन बोला, सौदा लेको सही से ले, देबू लेबू यहाँ जिन लगावा। अरे गरमात का है भाई, हे उस्ताद। मलकिन बोला भाई। बोला। अच्छा। सही कहत है। चला अच्छा ठीक बात है, तोहे हम भौजाई ना कहब, अब से हम मालकिन कहे भाई। मालकिन कहबै। तो हम ही कहत रहे मालकिन जौन है तोहरे पास कई ठे बोकरिया? दो ठे एक ठे बची है भाई। ये एक है और चार ठे और है, उन्होंने गलुआ चरे। और हाउ दूनो का हन? उन्होंने ना ओ भाई, बच्चा है, बताओ। उन्होंने ना बेची है। उन्होंने देना हुआ? अरे तोरे कहले देना ही का? जौन बेचाऊ होके ला तो। तो कितना मांगत हऊ अपने सौदा? कितना भाई, दाम बतावा। भाई देखा, तू बतावा। सौदा हौ। देखा, सौदा सौदा मत बोला, सीधा बोला बकरी के, ठीक? हाँ, उहै हमार कहे के मतलब, इहर आवा मलकिन, इहर आवा। हमार कहे के मतलब ई हौ ना बोकरिया चाहत है भाई, देखा सौदा तोहार बस खियाए पियाए है भाई, अब सही पहले अरे, बहुत बतावा। मेहनत वही में होई गइल कि रात दिन वही में लपटे रहे के पड़ेला कि। अरे, त बतावा भौजाई, कितना देबू? कितना देला तू बकरी के? अरे भाई, तू बताओ भाई, दाम बतावा, काम बताओ, एक बाद में काम आई भाई। हाँ, बतावा। कहत रहे भौजी ने, गरम हो का बकरी? गरम ना है भाई। बकरिया गरम हो। गरम हो? चाचा लागत है वैसे ही। कहो मालकिन। भाई पगला गया है। अरे भौजी, देखतू काहे ना? निचवा देखा, पुछिया दबाए कब से। पुछिया दबाए ले भाई। हमको हो कि पाक होत बा। बकरी हो। 4 बीघा ना होई चाचा, तबहू बनी बा। ऊ त हम देखते बाटी कितना बनी बा। कैसन चाचा? भाई, भौजी के मत देखा भाई, छगड़ी के देखा। यहाँ चला। अरे यार, अजीब आदमी हो। बकरी खरीदे के बकरी देखा ना, देखा ओके। हटा इधर आवा। अरे ओरे खड़ा रहा, का दिक्कत हो? कोनो दिक्कत ना है, हम सही बात है भाई, बात करे बा। मालकिन बतावा, कै रुपया दे दे? बताओ भाई, दाम बताओ भाई। भौजी बोला, हम का बोले, हम तो कहा 3000 दे दें। अरे, उ 3000 लायक बकरी। क्या बात है भाई, बच्चे का दाम बता दिया। 3000? 3000 ना, 3000 के बकरी। हमरे भौजी पूछा, हम ना जानी। 3000 कितना देखत है, खिया पिया को कितना तगड़ा बनी रही। भाई, 3000 बोल के गलती कर दिया। कितना देबा? सही दाम दा, लेके जा। 4000। देखा मालकिन। गलती हो गई उस्ताद। तू ना बोला भाई, घाटा हो जाई। आय? इतना प्यार से हम खिया पिया कितना बड़ा कइले ही, 4000 में बेच दी। हे मलकिन, एक काम करा मलकिन, पहले बैठ जा। नीचे बैठा भाई, बैठा, बैठा। अभी दाम कुल 500 ही। हम ही कहा रहे मलकिन। का? देखा, हम सब दू पैसा बिना डोलत है। और सही बतावा, दे दे। आज आए है, जहिया तोहार लेके आई। सही तो बतावत है। खाबू? भाई, गुटखा पे गुटखा खाया जा रहा है। 20,000 का आती, 20,000 दा लेके जा। 20,000 मलकिन, तो हम आपन रेट बतावत हूँ बकरी के। का कहला है? 20,000 रुपया। ज्यादा ना बोलत हुआ, तोहर लेवे को कि ना लेवे को बकरी? मलकिन, ये बैठा हुआ बोल ना पावत सुना है मलकिन, कायदे तू देता ही ना हो, अगर हम लेवही तो आई है। हाँ, तो बतावत तो है 20,000 लेवे, सही है भाई। बने रास्ता ना पा निकला। ए भौजाई, देखा, 20,000 बहुत महंगा है। अरे, ओके इतना मेहनत, ओके बिना उ बेचारा लइका जाएला चराएला, हम ओके दिन रात वही में लपटा रहीला, खिलाना पिलाना। सुना भाई। सुना, सुना, सुना भाई, रियायत तो होबे करत है, लेकिन हमार कहे के मतलब हो 20,000 ना, जा कहता 9,000 रुपया। 9,500 रुपया बगड़ावत है मलकिन, 9,500। 9,000 रुपया का चला जा, जा उठ के जा पहले। काहे गरमात हो जा? 9,500 के लेवे बकरी। भाई, ये चिकवा है कि कहाँ है, क्या है भाई? 9,500 रुपया है देने। साढ़े नौ। 9,500 कम ना देते। ना, 20,000 से 1 रुपया कम बेसी ना होई। बात समझा कर मलकिन। देखा, देखा भैया, हमार बुढ़ऊ हउवन ना, उनके चोरी चोरी हम बेच देते हैं, यही तो हमें चार ठे सुनइहैं। चला जा, जा भाई, 10,000 ला, ला, ला। नहीं, 10,000 ना है। अरे ले ले भौजी। देखा, इतनी सीधी हमार बकरी हो, ओके थोड़ा सा सोहरा देबा ना, देखा। एक, गऊ हो, गऊ। दो, कितना देत हुआ? चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, भाई, पैसा गिना जा रहा। 10, 10,500। 10,500। नहीं, 10,000 में थोड़ी पड़ी। हाँ, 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 नहीं, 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 नहीं। मलकिन, देखा, बात माना करा। 10,000 में पड़बे ना करी, इतना ओके लिए रियाज भेल, इतना रात दिन लपटा रहिला, 10,000 रुपया में बेचब हम? ई ना मलकिन, पहली बार तोहरे यहाँ हम सभे आए हैं। नहीं तो पहली बार जा भाई, जा, चलो। हमें ना बेचे के रहे दा। जब इतना सस्ता लेबा चाचा, क्यों न दे पाए? क्यों न दे जा? ना बच्चा, सही बात है भाई। दू पैसा मिले क्या है? अरे तो भैया, दू पैसा के चक्कर में ओके हम इतना पाल पोस के इतना बड़ा के लिए 10,000 रुपया में बेच दी? 20,000 लाके भाई, पछा पछ मारे हैं भाई, क्या बात है। साफ साफ बतावा, कितना लेबू? 20,000 का तो दे दिया, 1,000-2,000 कम कर दिया। दे, 20,000। जा भाई। तब जा। 18,000 दे चाचा। मालकिन। 18,000 ना, दे दा 19,000। 11,000। 19। चला जाए, कुछ ना, हमार वाली, तोहार वाली। चला भाई, 12,000 दे दे। नहीं, 12,000 रहे दा, ज्यादा जा। जा, तू लुक के ना लेवे को, यहाँ ड्रामा मत करा, जा बैठ के दिमाग खराब करत हुआ। 12,400 ले ले मलकिन, हला। नहीं भैया, 12 भाई, ऐसे ही होता है गाँव। तू समझा, हमने इतना ओके चक्कर मेहनत करे है, अपने बकरी के पाल पोस के बड़ा कीले ही। कम से कम इतना दा खरे ना, जितना कर गए। सही बात है भाई। तो हो जाए। सुना है मलकिन, हमार बात मानना। का? दे नावा, बड़े प्यार से कहा थे, ये हमहू सबे सही है भाई, क्यों दे रहा? याद करा चाहे जिन याद करा, जितना कहती उतना दा, लेके जा, कौनो दिक्कत ना हो, देवही बिना बोलाए ही तोहे हम। तब मलकिन ना देबू देवे भाई। से, आय? क्या डौक लौट जाई हम सुबह। हम कहाँ नहीं करत ही न देब, हम देत ही कायदे से, तू लेवही ना चाहत हुआ। भौजी हमार सही कहत हिन, एक के दाम बताए जाई, लेवे खोले, नहीं जा, नहीं तो जा भाई। ड्रामा जिन बतियावा। अरे यार, तू सुबह देवर भौजाई जौन हो, कैसे बतियाता का मलकिन? उठा भाई, उठा। तू जा भाई, अपने घर का जा। जा तू लोग रास्ता नापत जा। मलकिन, हम ले चाहत है, आप देवे ना चाहत नहीं। जब एक बार हम रेट बता दिली, अगर पड़े तो दा, ना पड़े भैया, तू अच्छे से चल जा। सही बात है भाई। ए भौजाई, सुना। का? हमनो निकला है बोकड़िए लेवे। क्या बात है? मलकिन बोल ना सकत भाई, मलकिन बोला भाई। हिसाब से लगा के दे दा। हिसाब से कहा थी भैया, लेवत बने ले लेवत जा, देखा कह दिली हम 20,000, तो 1000-2000 कम करके दे दा, लेके जा। है तो कहे मलकिन, हम ना पर डंडा वगैरह करो। हम ना परेशान आदमी है, एक का दू पैसा हम ना उना मिला। सही बात है भाई। का फायदा? सही है भैया, देखा हम लोग दो चार पैसा ना फायदा होई तो का मतलब, इतना हमने ओके पीछे सेवा पानी रात दिन लगल जाला ओके कम ना देता, एक का नहीं भैया, कम देत हुआ भाई। इतने में ना पड़ी हमार बकरी। कितना दे दे? तू दे दा हमके 19,000 भाई, चाहती तो 18,000 दे दा, लेके जा। 15 ले ले। 18 लास्ट। जा भाई, जा। चला। 18। पैसवा दा पहले। नहीं, ना पटे भाई, 18 में ना लगा। जा भाई, जा, भागा निकला। ए मलकिन। जा, जाबो ना। सुना, 15.5 ले ले। नहीं, अब 18 बोल दे रही, 1 रुपये कम ना बेसी। देवत बने दा पैसा, लेके जा। सही बात है भाई, जा। निकला। हे भौजी सुना, न तोहार न हमार, 16,000। भौजी है, मलकिन। मलकिन है भाई। मलकिन। कैसन भौजी कहते हैं? मलकिन है, मलकिन। बियाह भेलो का? मुँह से निकल जात मलकिन। चाचा, ई बहु बोलत है कि समझाई ले। समझा ले भाई। समझा ले भाई, समझा ले जा भाई। चुप रहा। जा भैया, तो ना लेवे को ना, 18 कह दे, देवे को दा, सही से दे दा, लेके चल जा। सही से बताओ भाई, धोए रहा। धोए रहे। मालकिन। का? कई पैसा दे, बताओ। 18,000 दे दा, लेके जा। अरे मालकिन, एकदम सुंदर तो है, भगवान बनाए हैं। देखे में एकदम अब जैसे तू सोचा, इतनी सुंदर होए के बावजूद हम बकरी पालत ही, चरावत ही, खियावत पियावत ही, तो कम से कम सही बात है भाई। अखरे ना करे में। बात सही कहा तो मालकिन, हाला ला, 16,000 लग जा। 18, लास्ट। अरे भाई, 18 सो गिन के भाई पैसा दे भाई। माने 18 से कम ना। नहीं, 18 से कम ना। जा मलकिन, तोहार सौदा ठीक बा, 18 दे जा भाई, काम किया वही। और सौदा ना, बकरी बोला। बाद में वही बात किया। भाई, हमसे सौदा बोल लेते हैं। गिन ला। अरे, गिनबू का, सही है। तू पढ़ी लिखी ना हो का भौजी? अरे, तो हमार देवर इतना पढ़ावत लिखावत के था विदाई हमने। सही बात है भाई। काम आई है। देखा भाई। और मलकिन, और कुछ देबू भाई? और कुछ का दे? जैसे पड़िया, पड़वा। ले भाई। 17,500। 500 काट के रख लिया। अरे राजू तो हूँ ना। ले भाई, 18,000। 400 पकड़ा। नहीं। ले भाई, छीन लिया उससे, काम खत्म। ये मालकिन, तू तो कुल कामे में बड़ी तेज बा। तेज। चला भाई, नेहुर के थमावा छगड़ी। पहले छोड़, थमा दे। खोल दे बाबू। पहले हमें 200 दे। सही है। चरवैया। सही बात है भाई, सही बात है। अरे लइका हो, दे दे चरवैया के। चरवाई के पैसा लिया जाता है भाई। थमावा। अगवा और केहू सौदा उदा बा मलकिन? जा, एक खेले में तो लोग के क्या बात है भाई। जा लेके। अरे मालकिन, फट ना गया। अब वह हाल हो गया, तोहरी ना इतना टाइम के देबे ना। सही बात है भाई, एक ठेले में गांड फट गई, तो दूसरे के लिए इंतजार कर रहा है। ए, खांसी, बकरी, छेर, पड़िया, ले जा। पड़वा। चल, टाइम मलकिन। ले जा रहा भाई, छगड़ी बेच दिया, काम खत्म उसका हो गया। सही। चला कहीं बुढ़वा। डर लागत खाली। अरे देखा बुढ़ऊ डांटे। भाई आज छगड़ी बेच दिया, बुढ़वा क्या छगड़ी आज बिक गया, अभी देखे क्या होता है आगे। जा रहा भाई। अगर आप लोगों को वीडियो अच्छी लगी, वीडियो को लाइक, सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर करिए भाई। और वीडियो अच्छी लगी तो कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करिए भाई लोग। क्या बात है, लास्ट तक भाई वीडियो देखिएगा, बहुत मजा आएगा वीडियो, कॉमेडी वीडियो भाई, बहुत मजा आएगा। बकरिया 10,000 लायक ना रही। अरे भाई, बढ़िया बल हमने तो पागल बना को कितना ले बैठा भाई, बैठा छगड़ी बेच के। हला पैसा गिना जा। देखा बाऊ ना आ जाए। नाही बाऊ आ जाइए। क्या बात भाई, कितना स्पीड में भाई पैसा गिना जा रहा है। आप लोग भी गिन लेते हैं। चला, काम होइ गइल हमनन के, 10 सही बात है भाई। बढ़िया। तो और का? बेच देवा गलो के हमने 18,000 में। भाई। बताया जिन, जाना? और भौजी, तोहई देख के क्या बात है भाई। का कहत है? अरे, तोहई देख के देस 18,000, नहीं देबे नहीं करे। हमें देख के देख होत ना, 1-2 लाख रुपया कौन देगा भाई छगड़ी का? चला, तो हम ऐसन करत ही ना, 4,000 में से निकाल लेत हई। कितना बिन तू ले लेबू 4,000? 4,000 हम ले लेती ना, और कुछ अपने पल्ले से लगा के नथिया बनवाई। और बुढ़ऊ बताया मत, ले ले भाई, 200-400। तो ले ला यही में से। का भौजी, अपना 4,000 और हमें 200-300 रुपया, कम से कम समाऊ 1,000 रुपया दे। नाही, 1,000 रुपया लेबा। हला ना, हमें चाहे। नहीं, हला पकड़ा। जा भाई। 400 रुपया। नहीं, तो 500 200 बहुत दिए रहन तोहें। 500 दे भाई, 500 दे। हला पकड़ा, 600 रखा। अब कोई के बताया भाई, गए भैंस पानी भाई। ठीक है। जा बकरी चराए वा, दो ठो बकरी हो ना, ले जा चराए वा उन्हन के। जा भाई, काम हो गया, जाके भाई बकरी चराने जा रहा है अभी, देखिए। ए बकरी, घाट पर जा, पड़वा जाऊ बाटन हो मलकिन। उस्ताद, ई बकरी बड़ी हरामी बाटे। कौनो बात ना, ले चला। जा रहा भाई। अरे भैया। भैया, ले आया का? हाँ, ये खरीदा है। कितने के ले आए हो? अरे, बड़ी महंग पड़ गया, एकदम खरीदा है, कम से कम दे भाई, 12,000 रुपये भाई। 12,000 रुपये? बाबू, चाहो एक कप सौदा उदा आप सब पास? बा, हाँ, गौवा में नीरज कोरिया चला जाबा, मिल जाए। खांसी है वो करी भैया? खसी है भाई। अच्छा, अड़ुआ है, बड्ढी है। मतलब? ओकर निकलत ही ना। ना, झन्नटा मार, काहे के मतलब ऑपरेशन करावा है कि बिना ऑपरेशन का? अरे भाई, जानो अड़ुआ या बड्ढी ना जानत है, कौने युग के आदमी है तू? अब भाई, एक एक कुल त हमें ना मालूम बाटे। बा खसियो? हाँ।